स्कूल खुल जाई, स्कूल खुल जाई तो फिर छुट्टी नाहीं मिलत है कि कहूँ घूमे टहरे चली जाओ। तब बहिनी हो, यही से नहीं घूमे टहरे तो और कहूँ ना जाबे, लेकिन नैहरवा जरूर जाबे। अहे बहिनी, हमार भौजी ओजी बाटी, नीक नीक खाना वाना बनइहैं, आराम से नी हम खाबे, आराम से नी, जै दिन छुट्टी रही तै दिन रहबे, काहे कि थोड़े मोटाए जाबे। घरे तो काम करत करत ना हालत खराब होइ जात बाटे। बहिनी, अब तो हियाँ ससुरारी में इतना काम परत है, इतना काम परत है ना, देहिया टूट जात बाटे। और नैहरे में हियाँ बना बनाओ पाओ, आराम से चटर मटर खाओ और आराम से बिछौना लगा लियो, दिन भर चाहे रात भर सो, कौनो टेंशन नहीं रहत है। नैहरे तो बाटे एक ठो सुख चैन मिले वाला स्थान, और तो कहूँ सुख चैन मिलते ही ना है। काम, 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 सारा उमर काम, काम। जाइत है बहिनी, सब काम फटाफट कइली, ओकरे बाद में संझा का 4 बजे वाला बस मिलत है हमरे नैहरे जाए वाला। पटाक से नी 4 बजे वाला बस पकड़, पट से पहुँचब नैहरे। अब तो बहिनी साधन से जाए बाटे, तो फटाफट सारा काम कइली, नहीं तो कहूँ साधनवा न मिली, छूट जाई, बस वस चला जाई, तो हम कैसन जाबे? अब बैटरी वाला ऑटो बुक कराए बहिनी, तो कम से कम 200 रुपया लागी, और उस बसा से नी बहिनी 10 रुपया में पहुँच जाबे। का हो छोटका, का इतना कपड़ा वपड़ा बैग वैग धरे, कहाँ जात बाटी, कहूँ जाती का? हाँ बड़की जीजी, लड़कन के छुट्टी है साइत, तो जाइत बाटे नैहरे। सोचन हा नैहरे चली जाई, और आराम से नी रहबे कुछ दिन। का करी, हम ये सोच रहे हैं, लड़कन का न ले जाबे, अपना अकेले जाबे। ई कैसन बात करत ही छोटका, लड़कन का काहे न ले जाबो? मने लड़कवे रोइहें कि ना रोइहें? अपना जात बाटे, तोहार जियरा कैसे मान जाई लड़कन छोड़ चली जाबो तो? बड़की जीजी जानत बाटे ना, हमार लड़के ननियरे नाय जात बाटे, उन्हें ननियरे जात कम पसंद है। हे छोटका, तू तो जनते बाटियो कि हमरे नैहरे वाले पूछत जांचत नाय बाटे, त हमरो मन कहत बाटे कि हमहू अपने नैहरे जाइत त घूमी टहरित। हमहू ये सोचित हमहू जाइत अपने नैहरे, बढ़िया से नी बना बनावा पाइत, आराम से खाइत, न कौनो काम करे के परत, न कौनो धंधा करे के परत। लेकिन जनते बाटी छोटका, हमार नैहरे वाले हमें पूछते नाय बाटे। दुई ठो हमार भौजाई बाटी नी, तो वन दोनों भौजाई हरदम देख के हमें जरते रहत ही। हे छोटका, तुम्हें बुरा ना लागे ना, तो एक ठो बात कही। का कहा चाहत बाटी जिज्जी? हे छोटका, हम ई कहत रहन कि हम तोहरे नैहरवा चली। बड़की जिज्जी, हमरे नैहरे चलबा? हाँ छोटका, हयन तो हमरे दुनो जनी बहिने बहिन के समान तो। भले न तू हमरे माई के कोख से जन्म लिहू, न हम तोहरे माई के कोख से जन्म लिहन, लेकिन देवरान जेठान बहिने बराबर होत बाटी। जैसे हमार नैहर तैसे तहार नैहर, तो हम चली तोहरे नैहरवा घूमी आई। ऊ तो बड़की जिज्जी सही बात है, तहार नैहर हमार नैहर ऊ तो एक्के बात है हो। भतार काटा हमरे नैहरे जात बाटी, हे नाई तो भैंस कहत बाटी मुँह टक्कर थरिया भर चपिहैं, मरिहैं हमरे नैहरे के भट्ठा बैठाई देहैं। हाँ, हाँ, बड़की जिज्जी ठीक बाटे। अब तहार मन है त तुहे हम मना थोड़ी कइ सकित बाटे। हाँ, तोहरे नैहर हो त का करे, हमरे नैहरे तू जाबे करती हो। जाई कपड़ा उपड़ा पैक कइली छोटका। हाँ, हाँ, बड़की जिज्जी जाओ कपड़ा उपड़ा पैक कइ लियो। आओ, जाओ, चलो, चलो घूम आओ और का कही। बड़की तो साड़ी वाड़ी तो लिहा, इस का करे हम जाई कपड़ा उपड़ा पैक करी, कवन जरूरत है? नाई बड़की जिज्जी, हम लिहा बाटेन तो हम अपना भरे लिहा हन ना, तुहे भरे थोड़ी लिहा बाटे। हम दुए तीन साड़िए लिहा जाइत है, गर्मी इतना होत बाटे, गर्मी में अदल बदल के पहिरबे, यही से नी हम अपने भरे लिहन है। अब बड़की जिज्जी तू नीक नीक साड़ी पहिरत ही, बढ़िया बढ़िया साड़ी पहिरत बाटे, हम कहाँ नीक नीक बढ़िया बढ़िया साड़ी पहिरे के पाइत है। ए बड़की जिज्जी ठीक है, कही तो बाटे ही, चलो हमरे नैहरवा, लेकिन का छोटका लेकिन? अरे नीक का बढ़िया बढ़िया, बढ़िया से बार बार झार लिहो, चुरिया पहिर लिहो बर भर भा, टिकुली, बिंदी, लाली, लिपस्टिक, सब चीज लइ लिहो। और बढ़िया मेंटेन से चलो, वैसे नटनियन घत नाई कि नटनियन घत चल दी। हे बड़की जिज्जी हे, और ई बढ़िया वाला बैग लइ लिहो, ट्रॉली वाला। या देखो हम ट्रॉली वाला बैग जाइत बाटे ढोवे। और नाई जानत ही बड़की जिज्जी, मेंटेन से चली, हमरे नैहरे बहुत फैसिलिटी बाटे। और हमरे नैहरे इतना खुशी, इतना सुख मिलत बाटे, इतना सुख मिली बड़की जिज्जी, तू अपन मायका भूल जाबो। अउ बड़की जिज्जी, हमार भौजी ना भले बित्तई भरे के बाटी, लेकिन इतना सेवा करिहैं, इतना सेवा करिहैं ना तहार कि तू थरिया खाए धई देबू, वो न उठावे देहैं। पानी पियासी होबू, तोहरे मुँह में पानी लगाए देहैं। हमार भौजी नाते बाते के बहुत सेवा करत बाटी। अउ जौन कहबो तौन हमार भौजी मेर मेर के बनाई दियत ही खाए खातिर। अरे छोटका, तब तो तहार भौजी बहुत नीक बाटी। कितना नीक होइहैं तहार भौजी, तब भाई तू तीसरे दिन नैहरे पहुँची रहत बाटी। वहाँ यही खातिर पहुँची रहत ही नैहरे कि चली आराम से बैठ के भौजी के हाथे के बना बनावा खाई। उहे तो हम कही ललकी काहे रोजे रोज नैहरे जात ही, आओ, आओ तो नाही हाली, ई सुखै पाए के तू नाही जात ही। हाँ छोटका, चलो आजिन चला जाए, संझा भरे निकल चला जाए। जनते बाटी ना तू कि हियाँ काम करत करत, काम करत करत एकदम से नी हालत खराब होइ जात है। अहे छोटका, दुई चार साड़ी हम धई लेबै, और तू नीक नीक साड़ी लेबै की होबो, तहरे बदल बदल के पहिन लिया करबै, और का। हे बड़की बड़की जीजी, नीक नीक साड़ी लइ लिहो, के जानी हमरे नैहरवा मा कौनो प्रोग्राम व्रोग्राम होई गवा, और हमरे जानत बाटी कि लंबा पटीदार बाटे आए हमरे नैहरवा मइहाँ, और जब नीक नीक साड़ी लिहा रहबो तो झमकावत चलबू, बढ़िया लइ लिहो, काने मइके लइ लिहो, लिपस्टिक लइ लिहो, सेंदूर, बिंदी, काजल, पाउडर, फाउंडेशन, मेकअप के सब सामान लइ लिहो, एको सामान कमी ना रहा है। बड़की जीजी के आगे बड़ा बड़ा फेंकित बाटे, बियक का चैन फेल है, सुई धागा से सिए हन। कैसे बताई जेठानी सेनी कि हाँ, हमार पोजीशन कैसन बाटे, लेकिन लबलबान ही ना, जाए हमरे नैहरे, सारा सुख चैन लइ लिए नैहर के, तब इन्हें पता चली। अच्छा बड़की जीजी, चलो तो तू तैयारिया बनाओ, नहीं तो बहुत देर होइ जाई। हे छोटका, कौन कौन कलर के सड़िया रखे बाटे हो? हमहू का देखाई दियो तो वही हिसाब से हमहू सड़िया ले ली। नवा नवा साड़ी रखे हो कि पुरान साड़ी रखे हो? कैसन साड़ी रखे बाटे हो? हाँ छोटका, तोहरे तो भैया साड़ी वाड़ी बढ़िया बढ़िया हइये बाटे। तू नैहरो पाए जाती हो, अपने बुओ खिया पाए जाती हो। हम कहाँ, हम तो कहूँ जाते नाई हन, घर ही जब रही थे, मरी कटवा हमें जाही नाई दिए थे तो का करी। अच्छा छोटका, जाई थे हमहू साड़ी वाड़ी रख ली, पैक कर ली बढ़िया से नी, आए तब आई। ए बड़की जीजी, ले आवती, हमहू देखी ता सड़िया कौन कौन मेर बाटे, तब दुनो जनी वही हिसाब से सड़िया ले लिया जात, नहीं कहीं दुनो देवरान जेठान अक्के में के कपड़ा पहिरत ही का। देखत ही बहिनी, मोटका भैंसिया बहुत लबलबान ही ना हमरे नैहरे जाए खरती, बहुत उतावली बाटे। इन्ना ऐसन हुआ तारब, ऐसन तारब ना, ऐसन खटाई, ऐसन खटाई कि ये जिंदगी में हमरे नैहरे जाए नाव न लेहे कि हाँ दोबारा नाव ले लिए। हे बड़की जीजी, आपन सड़िया ले आओ पहिले, देख ली तो ओकरे बाद में रखियो। हाँ, हाँ, छोटकी लाई था, रुकी रहो। लियो छोटका, देखा हमरो सड़िया हिम बाटे। अब तहार वीआईपी बैग बाटे, अब हिम धरे बाटे हम, ये बैगिया है हमरे। हे बड़की जीजी, ई खोला देखी त कौन मेर सड़िया रखे बाटी। आ ई पन्नी वाला बैग वैग ना लेके जायो, बढ़िया ट्रॉली बैग लेके चलो, हमार वहाँ बेइज्जती करायो ना। हमरे नैहरे में यहाँ झोरा पन्नी में केहू नाई लेके जात बाटे कपड़ा वपड़ा। हे छोटका, जानत बाटे हमरे नाई बाटे कौनो सामान आए, लेकिन जो तोहरे बाटे ट्रॉली बैग तो तू अपने में धई लियो ना, का करे के बाटे? जैसे हमें पहिरे के बाटे और वहीं तुहू का पहिरे के है। हाँ, एक रूम में यहाँ रहा जाई, खावा जाई, पिया जाई, सथवे जब सब चीज है और इकट्ठे जावा जात बाटे, तो झोरा झंखड़ी बदले कौनो फायदा नाई है, उठाए के अपने में धई लियो तू। नाई बड़की जीजी, हमरे वैसे ढेर कपड़ा बाटे, ढेर कपड़ा ठूस ठूस के भर लेबे ना, तो हमरे बैगिया के चैनवे फेल हो जाई। चलाओ बड़की जीजी, हम फटाफट खोल के देखी। हाँ, हाँ, ललका आओ, आओ फटाफट खोल के देखो, हमें कौनो एतराज नाई बाटे। अरे बाप रे बाप, बड़की जीजी तो कितना नीक नीक साड़ी धरे ही। का करी छोटका, धरे रहेन, अब हमरे जानत बाटे केहू हाली खरीद के नाई दियत बाटे, तो यही से नी हम साड़ी वाड़ी पाइत बाटे बहिनी कहूँ, और कबो खरीद पाइत बाटे ना तो हम धरे रही थे। हे बड़की जीजी, ई पन्नी वाली लिफाफा में साड़ी वाड़ी लेके ना जायो, हाँ, हुआँ बेइज्जती ना करायो, बढ़िया बैग लेके चलो। अच्छा चलो बड़की जीजी, साड़ी वाड़ी तहार अच्छा बाटे, बैगी उगी में फटाफट से धरो, नहीं तो बस छूट जाई, लेट हो जाई, तो फट से नी चलो तैयार हो। हे छोटका हे, बैगवा तो हमार मूस काटे बाटे, चकती उकती लगाए के सी ली तो चाहे वहे लिहा चली। बड़की जीजी हो, अगर तुम्हें चकतिया पेकतिया बैग लेके चले के ना, तो हमरे नैहरे न जाओ, तोहार नैहरे जाब हमरे कैंसिल होइगा। हे नहीं तो एक चक्कर से नहीं, 10 चक्कर से कहित बाटे कि हाँ, नहीं जाए के, नहीं जाए के बाटे, फटा सटा बैग लेके हमार बेइज्जती हुए, हुआँ जाबो हमार बेइज्जती करावे। और किराया भाड़ा है कि नहीं बाटे, हमरे पास किराया उराया नहीं है। हे छोटका, हमरे लगे ना छुट्टा नाई बाटे, जनता ही हो, हमरे नान नान लड़के हैं तो छुट्टा रुपया बचत नाई है। तोहरे हरदम रुपया नाई रहत बाटे, जब देखो तब तोहरे आग लाग रहते, जरा रहत बाटे। हे नहीं तो अपन किराया भाड़ा ले लियो, नहीं हमरे पास पैसा ऐसा नाई है। देखो बड़की जीजी, एक तो हमरे नैहरे जात बाटी, ऊपर से कहत बाटी हमरे भाड़ा किराया नाई बाटे, हैं? जाओ, सोचा थी हुआँ जाबे, आराम से फैल के आराम से खाबे, आराम से टंगरी पसार के सोइबे। जब तुम्हें किराया भाड़ा पैसा कौड़ी न ले चलबो तो हमरे नैहरे न जाओ बस। देखा छोटका, अतना ना, जब तुम्हें ताना मारे को है, तो कौनो जरूरत नाई बाटे, हम तोहरे नैहरे न जाबे। हम अपने नैहरे नाई जाई थे तो कहूँ मरी नाई जाई थे, और तोहरे नैहरे न जाब तो कहूँ मर ना जाबे तब, ठीक है, जिंदे रहबे। अरे बड़की जीजी, तू रिसियाव ना, हमार बतिया समझो। जानत बाटी ना कि मानसिया के पापा कमातो नाई बाटे, और ऊपर से नी, तुहू लिहा चलबो पैसा कौड़ी 2-4 हजार रुपया तो ठीक रही। अच्छा ठीक बाटे, ला हमें 20 रुपया दियो और हम लिहा चलित बाटे, तब तू हुआँ ले लिहियो। कैसन बात करत ही बड़की जीजी, 20 रुपया में हमरे नैहरे चलबू? ऑटो रिक्शा वाला कम से कम 500 रुपया तो भाड़ा ली, 20 रुपया कहत हियो। जब 500 रुपया भाड़ा लागी तो कौन जरूरी है हमें तोहरे नैहरे जाए का? हे ना, तो 100-100 रुपया के पनीर लाइब, मछरी लाइब, मुर्गा लाइब, तो खाबे 10-20 दिन। तुहू जौन बात करत बाटी, तोहरे नैहरे न जाबे हम। बारिश होए लागे बढ़िया एक दिन बनाई धइ लेबे तो 2-2 दिन खाबे। 500 रुपया भाड़ा लगाई चली इनके खिया हम नैहरे। अतना तेवर न देखाओ, ठीक बाटे? ज्यादा तेवर चलत नाई है केहू का। हम तो सुनेन बाटे छोटकी तोर नैहरवा बहुत बड़वार है। अरे बड़की जीजी, हमरे नैहरे वाले इतना बड़वार मनई है, इतना बड़वार मनई है ना कि सब रूमे में एक एक एसी, पंखा, जहाँ भैंस लोग खात बाटे हमरे नैहरवा में, वहू कूलर लाग रहत बाटे। इतना जबर बाटे हमरे नैहरे वाले। अरे छोटका, तब तो यही गर्मी में जावा जात बाटे, रजाई ओढ़ के ओढ़ लेके परी जब सब रूमे में एसी लाग है तो। अरे बड़की जीजी, हियाँ कहाँ जड़ात बाटे? हियाँ देखत ही छप्पर, पतरा, खपड़ा, यह कुल के घर बाटे। हमरे हुआँ आरसीसी के बढ़िया छत बना बाटे, एक मंजिल नाई, कई मंजिल के घर है। और हमरे नैहरे दाल भात सब्जी रोटी हाली नाय बनत बाटे। डोसा और पनीर, पूड़ी, पकौड़ी, गुलगुला, सोहारी और पता नहीं अगड़म बगड़म जितना होत है, हम नउवे नहीं जानित बाटे, सब सामान बनत है। चलो तब, चलो तब चला जाए दोनों जनी। तैयार होइ गई, बेग ओग लिहू कि नाय? हाँ, हाँ, चली थे जाए घरा, हमहू साड़ी वाड़ी सब धइ ली भीतरा, जा तुहू अपन सब काम वाम कइ लियो। बड़की जिज्जी हाली हाली आवो, ई तू तो चली नाय पावत बाटियो। ए, नाय तो नाय कहती फटाफट चली आई। तू तो पातर पातर बाटी, भना भना दौरी जात बाटी, कौन जरूरी है भना भना जाए कहीं, हाँ? ए, नाय तो। ये तो मूड़े पहिया पहिले जमाना घट बैग धइ लिहू बाटे, कहन तुहे ट्रॉली बैग लइ लियो बढ़िया से नी चला जाई, लेकिन तू मानियो नाई। तू तो एकदम से नी हमार जेठानी तू बनी बाटी, हम तहार जैसे देवरानी होई। छोट बड़ा का कौनो इज्जत नाई है, जेकरे जौन पहुँच रही तौने तो तेलाई। ए, हमरे नाई बाटे वतना बैग भर कपड़ा ट्रॉली बैग, तो कहाँ से हम ट्रॉली बैग लाई? अरे मानी थे जेठानी बाटी तो जेठानी से थरफर हरफर चलो ही, अब ऐसे चलत बाटी कि चूटी न दबाई जाए, ऐसन चाल पहिया तो गड़ियो मोटर न मिली, काल पहुँचा जाए। अपना नाई देखत बाटी, चार ठो बार काटे, हलन लटकाए बाटी, वहलन लटकाए बाटी। अबे बुढ़वा देख लिए कौनो तो दच्छ होइ जाइए, जवनकन के तो बतिये छोड़ दियो। अरे बड़की जिज्जी, हमार बार बार हुए, हमार कमर कमर हुए, कहूँ हमार कमर हाथी कमरा ना हुए। ठीक बाटे, इहे तो हमार खूबसूरतिया पहिया लोग हम पर मरत है, मरत। एक से एक बुढ़वा फिसल जात है, जेकरे दतवो नाई रहत है तेऊ। चलो बड़की जिज्जी, नहीं बसा छूट जाई। और जानत है कि हमरे नैहरे के बस जौन मिलत बाटे ना, खुड़बुड़ खुड़बुड़ खटर पटर, खुड़बुड़ खुड़बुड़ खटर पटर, यही कुल चलत बाटे हमरे बस जब जाओ हमरे नैहरे तो। देखो बहिनी, हम तो पीछे ना बैठब दादा, एक चक्कर पीछे बस में बैठी रहन, अतना कस के कूदे ना, हमार बच्चा नारा उखड़ गए रहा। हम पीछे उछे ना बैठब, हम आगे सीटी बैठब। हाँ, बस में बहिनी कबो ना पीछे बैठे के चाही, अतना कस के कुदाई दिए थे ना कि अब का बताई तुमसे सबसे। ए बड़की जीजी, हुआँ तुम्हें बुकिंग नाई करे बाटे, तहार के यहाँ बुकिंग करे बाटे। हाली हाल चलो, ठीक है? हम तो कही छोटका एसी वाला बस बुक कराए होबो, बढ़िया एसी से चला जाई। और तू तो ज्यादा जवन मियर करे बाटी कि एसी वाला बसो नाई बुक कराए, कैसे चलबे हम? हाँ, धरे ही 20 रुपया मांगत रही, अब हेरत ही एसी वाले मन जाए कहिया। ए नाई ताऊ, देखो हमार ट्रॉली भी अगर चली थे, हमार भी खुद प खुद चलत है। अच्छा छोटकी, तोर नैहरा वाले इतना बड़वार मनई बाटे, अब खटारा खटारा बस से चलबो तो बेइज्जती न होई? मर्दन वाला चप्पल पहिन लियत बाटिउ, ई नाई कि बढ़िया सैंडल पहिरे चाहत रहा। हाँ, मर्दन वाला चप्पल पहिरे बाटे ना, तब वो हमार गोड़ मुना है, कहूँ न देखाते कि हम मर्दन वाला चप्पल पहिरे हन। तहार तो चप्पलवो नाई बाटे, अब जाबो बाजारी में खरीदबो। ए नाई तो। कौनो चीज तोहरे रहत नाई बाटे, न साड़ी, न धोती, न बियग, न कपड़ा, न लत्ता। ऊपर से हमरे नैहरे जाए खातिर मन लबलबान नहीं, हरदम लबलबाने रहत बाटियो। आ हाली हाल, वह दे बसा जात है, दौड़िया बस गोहराई पकड़ ली झट्टे से नी। ए बाप रे बाप, हाफा छूटे लग चलत चलत। गोहरा, गोहरा बसा वाले का नहीं निकल जाई, गोहराओ। ए बस वाले भैया, ए कंडक्टर भैया, रुक जाओ भैया, आइत बाटे। अरे हमारी जनी मोटका जेठान बाटे, जे चली नाई पावत बाटी, ई नाई के हाली हाल चली। अरे दादा रे दादा, थक गए नहीं मैं यहाँ। आई था हो, आई था, रुकी रहो। बड़की जीजी, हमार भौजी ना एतना तेज बाटी, एतना तेज बाटी कि नंदिन के अपने बहुत सेवा करत बाटी। अब देखियो हमार भौजी कैसे आई है, फूले के थरिया में बढ़िया लेके पानी, देखियो गांठी तक के गोड़ धोई है। अरे दीदी तू आई गई हो, दीदी पाए लागी। खुश रहा भौजी, खुश रहा। और भौजी का हाल चाल है? हाँ, और तो हाल चाल ठीक है बच्ची, तू बिना बताए कैसन चली आयु? हे दीदी, तू आई बाटे, अब हमें लागत बाटे एक ठो नौकरानी लेके आई है का? अरे दीदी, तुहू पता नाई कैसन बात बोले लागत हिउ। नौकरानी हुई कि हमार बड़ी जेठानी हुई, ऐसे कहा जात है? अच्छा, अच्छा, अच्छा। अब हमें कवन पता दीदी, तू अलगेन देखात बाटी, वही अलगेन देखात ही, यही से नी हम कहन के ओका पता, एक ठो नौकरानी ले आई हुए। अरे भौजी, जानत हिउ हमार भतार बढ़िया रुपया कमात बाटे, अब ये बढ़िया वैसे रहत बाटी गरीब दुखिया घर, तो नौकरानी घर न देखइहे, कहूँ एकदम हीरोइन घर देखइहे। हे छोटका, छोटका, तहार भौजी बड़ी नाटी बाटी। बड़की जीजी, इनके बहुत छोटे उम्र में शादी होइ गई रहा, यही से नहीं ये नाटी बाटी। हाँ, हाँ भाई, छोटे उम्र में शादी होइ गई रहा, और आराम से जानत ही शादी ब्याह होए के बाद में बैठ जाते हैं मनई, बैठिए काहे ना, हाँ, का कही बहिनी आगे। हाँ बड़की जीजी, भौजी हमार जब अपने भतारे के सुख पाई गईन, तो कहाँ ज्यादा बढ़िया मोटई हैं, वहीं पहिया तो रुक जई हैं। हाँ, हाँ, छोटका, उहे बात है बाटे, अपने भतारे के सुख पाई गई, इकट्ठे हुमुक दिहिस पर रह गई वैसे नाटी के नाटी, और का। छोटका, हम तोहरे नैहरे आयन बाटे, तहार भौजी कैसे हमार बेइज्जती करत बाटे, ऐसे थोड़ी बेइज्जती होत बाटे। देखो तहार भौजी काहे बैठी गई, देखो तो, हमें लागत है लड़का बच्चा होइया है का? का भा भौजी, का भा, काहे बैठ गई हो? अरे बच्ची, आज कई रोज से नी ई पेट झरत है, ई पेट झरत बाटे कि का कही। अरे बच्ची, खुरपहा काकी ना 20 किलो लगभग आम दई गई ना, और ससुरी इतना नीक नीक आम रहा, पक्का आम, और खाई लिहनी, तब से उहे अमवा हमरे जीव का काल होई गवा। ई पेट झराई, ई पेट झराई कि का कही बहिनी, अतना पेट झरत है, अतना पेट झरत है ना कि हालत खराब होइगा। हमसे बच्ची एक्को काम वाम नाय होत बाटे, दिन रात टट्टिए करे से फुर्सत नाय पाइत बाटे, दिन रात टॉयलेट जाए रहत है, दिन रात डिब्बा उठाई रहत है, अगवारा पिछवारा गंधाई जात बाटे, लेटरिंगे में नाय जाइत बाटे, के सर्फ तेजाब मंगावे, के वका धोवे, अगवारा पिछवारा बैठ जा, भुरभुंजा चाल देत है, छुट्टी मिलत है। अब भौजी तोहरे के नौकर चाकर जब लागे बाटे, तो तुम्हें कौन जरूरत है काम धंधा करे का? हे बच्ची, जानत बाटिउ, गर्मी के मौसम में यहाँ सब लोग अपने अपने घरे जात हैं, स्कूल के छुट्टी होत है, केहू कहूँ घूमे जात है, केहू कहूँ घूमे जात है। तब यही से नहीं हमार नौकर लोग ना, जौलिक बच्चन के स्कूले के छुट्टी है, तौलिक गए बाटे सब छुट्टी पइहाँ, यही से घर के काम करे का परत है। हे, हे, हे गोरहर का, तब का करे हमें लेके चली आई बाटे, जब नौकर चाकर नाई बाटे, कौनो जरूरी रहा हमें लावे कहीं, हाँ? ए, नाई तो। कवन पता रहा कि नौकर छुट्टी पइहाँ गए बाटे। अब भौजी के तनका फुल्का, हल्का फुल्का तबीयत खराबे रहत बाटे, तो अब आवा गए बैठ के ऐसे थोड़ी ना खाए का मिली, कुछ ना कुछ तो करही का परी। हे छोटका, हमसे कौनो काम वाम होए होए ना पाई, बताए दीत है। जांगर चोराई के तो हम हियाँ आए ना, सोचे ना जावे नैहरे में बैठ के खावे, और तू तो आई बाटे, लागत है हियाँ खटाई डरबो का। हे भौजी हे, जाओ ना पानी वानी ले आओ, हम अपनी जेठनिया के ना आगे बहुत बड़ा बड़ा फैकन बाटे, के ना हमरे के नौकर चाकर और सब चीज बाटे, पानियो नहीं पूछू, हमार जेठारी जइहे तो का कहिहैं? अरे बच्ची, तू काहे इतना फेंकत रही हो? अपने नौकर चाकर तो हइये ना है, कैसे झूठ बोलत रही हो? अच्छा भौजी, चलो एसी वाले रूम में तो बैठ जाई, पानी दाना कुछ नहीं लेके आई है तो। हाँ, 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 चलो बच्ची, वही एसी वाले रूम में बैठो, वहीं पानी दाना सब चीज लाई के तुम्हें सबका दी, आराम से हुआँ पियो खाओ, आराम से वहीं सो। हे बड़की जीजी, चलो एसी वाले रूम में वहीं, हाँ, वहीं आराम से नहीं सो जाए, थक गवा गा है। एक तो 2 किलोमीटर हमरे सबका पैदल आवे परत है रोडे पहिया, तब जाए के साधन मिलत बाटे, जीव कचाए जात है पैदल चलत, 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 चलत है नहीं तो। चलो एसी बढ़िया चलत बाटे, और लड्डू खाओ, तोहरा सब जनी मैंगो जूस पियो, पियो सब जनी। हाँ छोटकी, तोर भौजी तो अंदरवा आई कही आदर भाव किहिन, घर बहिरवा लागत रहा कि पानियो ना पूछिहैं। हियाँ तो मैंगो जूस, एसी के रूमे में कितना चीज के व्यवस्था है। हमें लागत है ई बहिरे खाली देखावटी के लिए बाटे, अंदर खूब बढ़िया बढ़िया खाए मिलत है। हे छोटका हे, रूमवा कितना ठंडा बाटे, मजा आइगा बहिनी, सारा थकान उतर गवा। अरे बहिनी, तब एसी लाग बाटे, तब ना रूमवा में यहाँ ठंड रही। एसी लाग है, एसी, कौनो मजाक नाई बाटे कि हाँ, कौनो मजाक होए। बढ़िया एसी लगाए बाटेन, बढ़िया कंपनी के, हाली खराबो ना होई। बड़की जीजी ना अपने ससुरे आँखी देखे ही एसी, ना अपने नैहरे देखे बाटी एसी, तो यही से नी एसी लगवावे का परत बाटे, वैसे नाई होई जात है, ठीक है? हाँ छोटका, अब तोहरे घरे और तोहरे नैहरे वाले सब बड़वार बाटे, हमरे नैहरे वाले गरीब मनई, तो हमार सबके उतना औकात थोड़ी ना है कि एसी ओसी लगवा लिया जाए। अरे बड़की जीजी, हमार नैहर इतना बड़वार बाटे ना, इतना बड़वार बाटे कि हमार आत्मवे जानत है, आत्मवे। तब बहिनी तोहरे सब जनी पी के और बढ़िया से नी वो ले जाओ, यहीं सोई जाओ, उठियो शाम का 5 बजे। अरे दीदी, हमेशा ये जूड़ा काहे बनाए रहत बाटी दीदी? आए गजरा फुलरा लगाए हैं। अरे भौजी, तू ना जनबाओ, बड़की जेठानी के हमरे ना ई जुआ परा बाटे, ई जुआ परा है ना, अबे बरवा अरवा जो खोल देही तो बेडा ओडा गंधाई जाई, चुई चुई के चुअत बाटे। यही से नी गजरवा के खुशबुआ मैया वही में लपटियान बाटे जुआ में, यही से हरदम यही मटको गजरा फुलरा लगाए रहती कि जुआ चुए ना। का कहत बाटी छोटका तहार भौजी? बड़की जीजी, हमार भौजी कहती ना, तोरे ई जेठानी के केतना क्यूट लागत है बरवा, मांग टिकवा, और केतना क्यूट ही तहार जेठानी, कहती जैसे गुड्डिन लागत ही गुड्डिन। अच्छा हे भौजी, सादा पनिया लाई देती हो, जूसा, लड्डुइया ना खाई जाए, पानी के साथे लड्डुइया खाई जात है। जानत ही बच्ची पेट पिरात बाटे, कौनो मेर मैंगो धरा रहा जूस बनाए लेके आन, लड्डू अभी कलिए बनाए रहेन, हाँ, एक लड्डू खाएन ना, तौने पछा लड्डू धई दिहन ना, सात लड्डू गिन के बनाएन ना कि एक एक लड्डू रोज खाए, पानी पीबे, तोहरे सब जनी आई गयू, तब तोहरे सब सफा कई दियबो। तो जा बच्ची पानी वानी ले, पेट उठ हमार पिरात है, हम हरदम हरदम नलपा वलपा ना जाबे वाबे। हे दोनों बच्ची, अच्छा चलो जेठानी तोहरे नाय कहित है। बच्ची आज 5-6 रोज से पेट झरत है ना, मारे कुल्ले कपड़ा गांजा बाटे, चलती धोए डरती हूँ। और ओकरे बाद ही में हाँ, का नाम बाटे, बर्तन धरा है खैंची भर माजे का, उहो मार डरती हूँ। देखा थी बड़की जीजी, सोचे ना कि एक महीना जाइत बाटे नैहरे बैठ के आराम से खाबे, अब यहाँ तो भौजाई हमार काम करावत ही काम। हमें का पता रहा छोटका कि तोहरे नैहरे आइब, बिना बर्तन माजे हमें कौनो सामान ना मिली खाए पिए का। ऐसे नीक हमें हमरे घरे ना आई रहा। अब बड़की जिज्जी हो देख लियो, अब का कही हम तुमसे, अगर अच्छा अच्छा नाश्ता खाए खोए ना तो बर्तनवा चलो माज लिया जाए दोनों जनी मिलके, बर्तन तो मजई का पड़ी। अच्छा चलो ठीक बाटे, दोनों जनी रगड़ रगड़ के माज लिया जाई। का करा जाई अब, जब भौजाई ही बीमार और उनके पकड़े है पेट झरा, तो हम ही सबका कमवा करे का पड़ी। का करत ही दोनों जनी? आय का बरबर बरबर लगाए हो? अच्छा जाइत है भौजी, जाइत बाटे बर्तनवा माजे, उहे कहत रहन बड़की जीजी से। अच्छा बच्ची, हमहू जाइत बाटे, का नाम है, तनी दवाई वाई खाई ली, बहुत कस के पिरात बाटे पेटवा हमरो। चलो बड़की जीजी, अब बढ़िया बढ़िया नाश्ता करे क है ना, तो जरूरे बर्तन घिसे के परी। पी लियो ई आपन ई का नाम बाटे जूस और खाई ले लड्डू, पानी पी लिया जाए नलका पर। भौजी हमार तो गई, फुर्र भई चिरैया। अब चलो आराम से नी माजा जाए रगड़ रगड़ के। ठीक है छोटका, चलो तू माज दियो, हम धोए दीत बाटे। एकरे बाद हम एको काम ना करबे, हमें नाय पता रहा कि हाँ, नाय तो चलो अब यहाँ दिन रात हम काम करे के पड़ जाई। हाँ, लड़कन बच्चन छोड़ के आए ना, सोचे ना आराम करबे 10 दिन। हमरे पिंकुआ के पापा कौनो मेर बनइहे खवइहे, लड़कन का यहाँ मजिहे धोइहे। अतना हमें प्यार करत बाटे तो कहीं नैहरे ना जाए पावत बाटे, जाओ चली जाओ। ई पाए आवे पाए ना, महूक ना पाए। अब बहिनी तोहरे के यहाँ जवन मेर बाटे कि भौजाई तहार ना खाना दिए ना पानी। आ ज्यादा काम बतइबो तो हम चुप्पे से नहीं, जौने रास्ता आए हैं वही रास्ता चली जाबे। कोनो जरूरत नहीं है ऐसे नैहरे में सुख लिए का। काहे बड़की जीजी लबलबान तो रही कि जाइत है, जाइत है, हमहू नैहरे चलबे, हमहू लिया चलो। कहे ना, ना चलो, ना चलो, तब तो मार उतावली रही, तब अब का भवा है? ई हमरे अंगनवा में यहाँ दू दू बियग रखा बाटे, के आवा है? अब देख कहाँ आए न, केहू देखातो नहीं, लेकिन बेगिया देखात है। कहाँ मनई आए है? दुल्हनिया नहीं देखाती कि वही से पूछी। अरे बिटिया, तू आई बाटे, उहै तो हम कहित बाटे कि दुई दू बिया के कई धरा बाटे। हम जानी ना पान कि हमार बिटिया आई है। हाँ अम्मा, आई गए ना अम्मा, ठीक बाटे, तबियत तबियत ठीक रहत है? हाँ बिटिया, तबियत तबियत तो ठीक रहत बाटे। अपने बताओ बिटिया, तो ठीक रहतिस कि नाय? हम तो ठीक रहित है अम्मा, लड़कन के स्कूलन का छुट्टी बाटे, सोचन जाइत है नैहरे में यहाँ रह के एक महीना बैठ के आराम से खाबे, हैं? लेकिन हियाँ आइन तहार नटुल्ली पतुआ ही उनके पेटझरी पकड़े बाटे, कहती चलो बर्तन माजो, चलो ई करो, चलो ऊ करो। बताओ अम्मा, अतना दिन बाद आयन बाटे, अब हमें इतना मेहनत करे के पड़त है। बताओ अम्मा, हम 2-2 साल, 3-3 साल पे यहाँ आइत बाटे, नैहरो हरदम हमार जरते बीतत बाटे, और 4 दिन का खर्ची सुख करे खातिर आइत बाटे नैहरो में यहाँ, तो सुख ना मिलत है, ससुरे में तो हमें भुजे ही रहत बाटे। दिन रात वही में यहाँ खटा करो, खटा करो। ए नाई तो नैहरे में यहाँ कौनो सुख नाई, ना ससुरे में कौनो सुख। अरे बिटिया, वही सुबेरवा तहार भौजी नीक नीक रही, दाल चाउर सब्जी और पकौड़ी बनाई सी, खवाई सी, अपना खाई सी। तुहें सबका देखिस तैसे ओका हैया भगवती माई पकड़ लिहिन, जुड़ते वही रोगाई गईन बाटे भतार काटो। बच्ची हो, तुहें देखी नी तब उनके रोगवा पकड़ी सी। वो तो कहत बाटी कलिहे के बर्तन रखा बाटे। नाय बिटिया, कलिहे के बर्तन नाय रखा बाटे, बर्तनवा तो आजिन के हुए, काल के कहाँ बर्तन है? आय बिटिया, उ कुल करे धरे रही, आजिन के बर्तन होई, 4-5 दिन के बर्तन कहाँ बटोरा धरा रहा। उ नीक ही नीक, उ तो सबका हमें लागत है देखी सी तो इरखा परसन ताप डबोट लिही सी। अम्मा, तू ही ओका मूड़े पहिया चढ़ाए रहियो, हैं? शुरुए से नी लाडली पतोहिया, लाडली पतोहिया बनाए रहियो, तब अब भुगतौ, है नाई तौ। कौनो जरूरी है लाडली पतोहिया बनावे कहिया? अरे का बताई, का बताई बच्ची, ओकर आदत है शुरुए से नी कि जब बहिन बिटिया देख लियत बाटी, तब ऐसे ओकरे बुखार चढ़ी आवत है। नंदियन का देख लियत ही, तब भौजाई के बुखार चढ़ी आवत है, बुखार भतार काटो का। अहे अम्मा, इतना नाई, हमार जेठानो हमरे साथे आई बाटे, हैं? बताओ हमार कितना बेइज्जती होई। बिटिया उन्हें का करे ले आई बाटे, जानत है इतना मजबूरी बाटे, आषाढ़ सावन में यहाँ कहाँ इतना साग सब्जी तैयार रहत बाटे, कौनो चीज हाली मिलतो ना है, बरखा सरखा बाटे, पानी बुनी बरसे लागत है तो जानत हो कि जहाँ खाना बनत है वैसे चुए लागत बाटे, तो उन्हें का करे बलाई लाई है, गलत करी बच्ची, तुम्हें बलाई भरे के नाई रहा। पाए लागी अम्मा। खुश रहा बिटिया। आओ बिटिया। बिटिया तो तू का करे चली आई रहा? हमार बिटिया अकेले आई ना, घूम जाती। अरे अम्मा, ऐसे काहे कहत बाटी? जानत बाटी कि हमार जेठान हुए बड़ी और उनके नैहरे वाले पूछते ही नाई है। हाँ, उनके भाई भौजाई सब बेवकूफ बाटे, बेवकूफ। हाँ, दलिद्दर बाटे, खाए कटते नाई है तो नंद का कैसे बलई है? हम कहन कि चलो अच्छा, हमरे खियाँ 4 दिन टहरी आओ, हमरे नैहरे नौकर चाकर लाग बाटे, कौनो दिक्कत नाई, खाए पिए कौनो परेशानी है ये नाई बाटे, ई से नी मुंह उठाए के चली आई ही। काहे छोटका हमार हमेशा बेइज्जती करत बाटे, हमार बेइज्जती करत बाटे, तुम्हें बहुत मजा आवत है लागत है। ए बिटिया, जब तुम्हें सुख बाटे तो एकर मतलब थोड़ी ना कि हाँ चलो पूरा टोला मोहल्ला अपन भाई पटीदार बटोर लाओ सुख खरती। अरे अम्मा, ऐसे नाई बोला जात है, हमार बड़ी जेठानी हुए, अगर आई गई तो का भतार कम थोड़ी हो जाई उनके खाए से। का करे आई रहा बड़की जीजी? ऐसे आई है बड़की जीजी करत बाटियो, हमें कही रहा कि चलो बड़की जीजी बर्तनवा धोई, मार बर्तनवा कटकटान बाटे, फुलाई के पूरा जूठन धोई के फर्श बहार के, आई इतना गंधवाए बाटियो, ऊपर से कहत बाटी नौकर चाकर लागे, नला के फर्शियो अच्छे से नाई धोवत बाटी सब जनी, मारे उसियारा मारे कूड़ा कबाड़ के बाटे, ऐसे काम करे के चाहिए, हैं? बड़की जीजी, तुम्हें तो बर्तनवा माजे के बड़ा जल्दबाजी पड़ा है। काहे न जल्दबाजी पड़ा रहा है, हैं? पाँच छह चक्कर हम खाइत बाटे, ऊपर से नी तोरे के अभी नाश्तो नाई मिला बाटे। अब तक हम अपने घरे कम से कम पाँच छह रोटी खाए होइत। ए, तू तो जवन लाई फंसाए दियो ना कि लागत है हमें 4 दिन में तो झुरवाए डरबो वैसे। बड़की जीजी से कहे ना, बड़की जीजी खाना पीना खाए लियो तब चलियो। तब तो कही रहा तोरे नैहरे वाले बड़वार है, चलो आराम से नी खाबे पकौड़ी, पनीर, लपसी और पता नहीं का का सब चीज हेरत रही हो। सुख से तोहरे नैहरे पानी तक के नाय पाएन बाटे और फेंकत रही हो, लड्डू खाए के जाए पर नल पा पानी पिए। जाइत है अम्मा बर्तन माजे, सोचेन नैहरे जाइत बाटे, टांग पसार के खाबे, आराम से सुख करबे, लेकिन हियाँ तो कुल उल्टा होइगा, उल्टा। अब हम का करी? हियाँ हमई का खुदे माजे धोए के परी, तब्बे खाना मिली। हमरे अब सोए के बजाय हमार भौजाई टांग पसार के सोवत बाटे। का करी भगवान, हम का करी? कुछ हमरे समझ में नाई आवत बाटे। अच्छा बिटिया, तू रो गाओ ना, चलो हम माजे दीते बाटे। अबही तहार माई इतना कमजोर नाई है कि बर्तन ना माज पइहैं। चलो हम माजे धोए दीते बिटिया। नाई अम्मा नाई, हमार बड़के जीजी ना बहुत तेज काम करत बाटी। देहिया के मोट ही ना, तो मोट रहे से कौनो बात नाई बाटे। कमवा में बहुत ज्यादा करत बाटी, बहुत ज्यादा, बहुत काम करत बाटी। हमार जेठानी इतना काम करत ही ना कि हम का बताई रे भगवान, बहुत काम करत बाटी हमार जेठानी। जैसे फिरिंगी उड़त ही फिरिंगी, इतना काम करत बाटी, बहुत ही ज्यादा काम करे लागी ही। चलो बड़की जीजी, चलो माज लिया जाए दोनों जनी आराम से नी सारा बर्तन ना। तो मारी बहिनी एकदम से हमार जीव कचुवाई दिहो। ऐसन जानित ना कि तोहरे नैहरे में इतना काम परत बाटे, तो हम कबो अइबे ना करित। हे नाई तो। माजो बड़की जीजी बर्तनवा, काहे नहीं माजत बाटे हो? हम ना माजब बाजब छोटका, हम ना माज पाइबे। चलो तू माजो, हम धोइत बाटे। काहे बड़की जीजी बर्तनवा ना माज पाइबो? हमें लागत बाटे तोहरे जांगर वांगर नाई है का? तू तो हमार एकदम से माई बनी बाटी माई। हे नाई तो जांगर काहे नाई बाटे? चली हम बर्तन माजी। हम काहे माई बनी बाटेन? और हम काहे के माई होई जब तू ही कूदत बाटी नैहरे में खाए खरती? हैं? कौनो जरूरी है कि हाँ दूसरे के नैहरे लबर लबर करे रहा? अब जीवन में यहाँ अपने दूसरे के नैहरे कबो जाबो न करबो। बड़की जीजी हो, नैहरे वाले तहार पूछत नाई रहे। एक तो हमारे नैहरे आई गई बाटे और सोचत ही कि आराम से बैठ के खाई। यहाँ बैठ के खाए का ना मिली, मेहनत करे के पड़ी, वैसे नाई मिली खाए पिए का, समझियो? हाँ, हाँ, जानी थे तू बड़ी रईस घर का हइये बाटियो। फटा फटा झोरा लेके आई बाटे, ऊपर से नी किराया भाड़ा हम लगा लेके आए नहीं, कहानी चले दे देबे, दे देबे, हमरे छुट्टा नाई बाटे कि तो 1 रुपया निकसत नाई है। तुहें तो इतना काम करे चाही, एहसान माने चाही, एहसान कि हाँ भला हम देवरनिया का एहसानमंद बाटे कि हाँ नैहरे लेके देवरानी हमार और घुमाइस, खवाइस, पहिराइस, हम तो जवन कही तवन तुहें करे चाहत रहा। अच्छा बड़की जीजी चुपाई मार के बर्तन माजो, यहाँ कचाहिन न करो। हाँ देखो छोटका, कचाहिन हम नाई करित बाटे, कचाहिन तू ही करत बाटियो। जब होते तब रहे रहत ही, जब होते तब रहे रहत बाटियो, हरदम कच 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 लगाए रहत बाटियो। मने कलिहे आइन बाटे संझा का, यहाँ सुबियर होइगा बाटे। तोहरे सबके खिया तो कबो आवे लायक नाई है। अब हम कबो नाई अइबे, न नाश्ता मिले न पानी मिले, है नाई तो। ओ, पटुलिया कितना नीक के महकत बाटे। हमें लागत है हमार भौजी इलायची वाला चाय बनाई ना, तबे इतना नीक के महकत है। नानी नहीं कहे, कुकुर उकुर चाटे रहा होई, जैसे इलायची वाला चाय आँखी नाई देखे बाटी, एकदम गंधौड़िन ही गंधौड़िन, एकरे घिनो नाई लागत बाटे। हरामजादो नहीं कहे, एकदम से कचुआए बहाए दिए थी तोहरे सब जनी। बड़की जीजी, ओ बड़की जीजी, बड़ा नीक महकत रहा हो, रहा नाई गा हमसे सहाय के। अबे तू पूरी सब्जी पाए जाती तो मार धमक देती धई के, "ले पूरी सब्जी, ले पूरी सब्जी।" का रे छोटकी, ते तो इतना बढ़ गई मारत रही, हमार भौजी हई कह दे, हमार भौजी गोड़ धोइए, हमार भौजी हाथ धोइए, हमार भौजी मूड़ धोइए, ई करिए, ऊ करिए, मारे बढ़ गई, मारे बढ़ गई के करत रही। ऊपर से नी, ये तार भौजी पनियो नाई पूछिन ढंग से कि हाँ पनियो पूछिन हुए। हैं? अब तू बड़ी आई हो बाटे दादा, जौन बात करत बाटी इनके हमरे गुस्से लागत है। हाँ, तो बड़की जीजी हो, देखत हियो, जमाना कौन मेर खराब बाटे। जुरते के के का तबीयत खराब हो जाई, के का का कैसे हो जाए, कौनो पता नाई है ना। जीवन में यहाँ कब के का कौन चीज हो जाए, कौन पता बाटे। देखो छोटका, अब हमसे ना दिमाग हमार तो खराब ना करो। हम तोहरे नैहरे आए बाटे ही, यहाँ गड़ धोवाई करे ना आए बाटे कि चली सबके हम गाड़ धोई, बर्तन माजी, झाड़ू लगाई, पोछी, लीपी, पोती, खाना बनाई, सबका दी। जब यह कुल काम हमें हमरे घरे करे रहत है, तो ऐसे नीक हम अपने घरे ना कमाई खाई, आराम से बनाई खवाई, सबका रही, हमार लड़के बच्चे से जे रही, हमार भतार हुआँ अकेले परा रहत होई, हमरे याद में यहाँ। हाँ, तो यहाँ आई बाटी तो का करबो? तारा गिनबो? रात में तारा गिनबो, दिना भर का करबो? तो दिना भर कमाई तो करो। ज्यादा छोटका ना हमार जी जारी ना तो हम चली जाबे अपने नैहरे, ठीक है? देखो बड़की जीजी, ज्यादा बोलो ना, हाँ, आज के बाद ना फिर हम अपने नैहरे कबो केहू लेके आइब आइब नाई कि हम अपने नैहरे लेके चली आई। हम नैहरे आवे गई झुराई नाई जाइत बाटे कि हम आवे गई झुरान जात होई। हम खुदे खुदे हम अपने घरे चली जाबे। हमार भैया भौजी नाई बुलावत हैं तो कोनो जरूरतो नाई है, दूसरे घरे जाबो को ना चाही। तो तुहे के कहा रहा आवे कहिया? हम तो तुहे बोलैबो नाई किहन ना, हाँ, कि चलो हम तोहरे गोड़े गिरे ना कि चलो हमरे नैहरे रहो। ए नाई तो हम अपने नैहरे तुहे नाई बुलाए ना, भिखमंगिन घर चली आई बाटे नटिनियन घर। हाँ, जानी थे तहार का इज्जत भवा बाटे। मान ले हमार इज्जत नाई भवा बाटे, हम भिखमंगिन होई, तो तहारो तो इज्जत नाई है। पहुँची बिना रगड़े बर्तन ही नैहरे में खाए नाई पावत बाटी। और बढ़ गई हाँकत रही उतना लंबा लंबा। तुहे लायन केरावा भाड़ा दिहन, एक दुई ठो नवा साड़ी दिहन, आए, और ऊपर से नी एहसान नाई मानत बाटी। हमार तो एहसान माने चाहिए तुहे ना। ए, बड़ी आई है। तार भौजाई बड़ी सरियारी थी ना, ई आए कहिन कि हाँ भला मैगी चाय बनाई दे दी, नहीं नमकीन मंगाई ली, बिस्किट मंगाई ली, हमार नंद लोगे पता नहीं खाए ही कि नहीं खाए, बनाई के दे दी। लेकिन तहार भौजाई यसकन काम चट्टी, नसकन काम चट्टी कि काम, नाश्ता पानी का होई, खुदे उनके पेट झरा पकड़े है। हम तो कहित बाटे, लाओ पैसवा दियो तो मैगी मंगाए के बनाई दी, खाई लियो। तहार लबर लबर जीव करत बाटे तो हमार भौजाई तो किनारे न जइहीं कि हाँ कौनो चीज बनाई दे दिए, खाई लियो। हमरे लगे पैसा हुअत ना तो पासे में यहाँ टिकिया, चाउमीन, मोमोज, समोसा, पकौड़ी सब मिलत बाटे। 5 मिनट ना लागत, आराम से खाए आइत, ना बनावे परत ना कुछ। पैसा नाई बाटे ना तबे तो तू मार एकदम से उड़ी जात हियो। अच्छा चलो हाली हाल बर्तन माजो, ला हम धोए दीत बाटे, हम नले बैठी हन। हाँ, तो जब तोहरे पैसा नाई बाटे तो हाथी हुन जाती खाए खाए। कौनो जरूरी है कि हाथी होइ जाओ खाए खाए? 10 हाथ के तहार तो जिभिया बाटे, अपन 10 हाथ के जिभिया तो बटोरे रहा। हाँ, जिभिया पर तो कंट्रोल रखो, जिभिया में कंट्रोल है। अब रगड़ो तू, अब हम चलन बैठे बैठे, हमसे नाई बर्तन वर्तन माजाई। जाओ अपन माजो, मन होई धो, मन होई जौन करो। दाल चाउर छोड़े कह दीन, फिर कहिन पिसान सान दियो, अब कहिन रोटियो बनाए डारो। यही महिया एकदम से जीव अघाई गा अघाई। ऐसे बढ़िया जानित ना तो हम अइबे ना करित। इतना झूठ, इतना झूठ हमार देवरान बोलत रही कि हमरे नैहरे हई है, हमरे नैहरे हऊ बाटे। हम ये जानित ना तो हम आइत ना इनके नैहरे कब्बो। हमें का पता रहे कि इतना इतना काम करे के पड़ी इनके नैहरे। मोटका बनावत बाटी बनावे, खूब मजा करत रही नैहरे। सोचत रही जाबे आराम से एसी में बैठ के आराम से सोइबे, खाबे और रहबे। इन्हें का पता रहा कि नैहरे के दाना बड़े मेहनत से मिलत है, वैसे नाई मिलत बाटे। आइन नैहरे के दाना खाए। बड़की जीजी, ओ बड़की जीजी। का हुआ नानी, बड़की जीजी, बड़की जीजी करे बाटियो? बर्तन माजन, कपड़ा धोवाएन, ऊपर से चली खानो बनाई तब खाए का पाई। हे नाई तो भतार काटो नहीं के का करे बुलाई रहा जब ये कुल हमें करे रहा तब। अब बड़की जीजी, जब हमार भौजी के तबीयत खराब होइगा तो बनाए के खाई के परी ना। अब की तो उपास ही रहो, कलिए से जानत बाटी चाय नसीब नाई भा बाटे, चाह बनाई हुए तो लाओ हमें दे दियो पी ली। अब दिमाग ना खराब करो ललका, बताए दीते बाटे। अबे तुम्हें चाय नहीं, चार चूल्ही के आग दे दियो मुहा में, अब भसम हो जाई तहार मुहा हुआ। अतरा जाने रहियो, दिमाग खराब होइगा हमारे गर्मी के। भले हमार भतार कम कमात रहे, लेकिन हम गैस पर खाना बनावत रहे, चूल्हा हमें नहीं फूके के रहत रहा। यहाँ चली चूल्हा फूकी तब खाना बनावा पाई। दिमाग खराब करे ही तोहरे सब जनी। ए बिटिया, बिटिया, का हुआ अम्मा, का हुआ? बिटिया तनी रिसियाओ ना, यहाँ दे दुई झौआ गोबर धरा बाटा बच्ची, तनी तोहरे दुई जनी बनाए खाए के, और ले जाती झौआ भर गोबर बहाए होती बच्ची हमार। वही बीवा वाले खेतवा के मेढ़िया धई दियो ना, धनवा के बीवा बहुत चरत बाटे लील गा हवाए। संझा जूने गोबरा मिलाए के और पानी फुनेने के तेल, वह कुल छिड़के के बाटे, तब बीवा छोड़ दे हैं ना चरी हैं। ठीक है बच्ची, जा हमार महतारी, एकदम से हमार तो जीव जारे दियत बाटी तू, कैसन कैसन बात करत हियो आए? बड़की जीजी हो, बनाए खाए लियो और चुप्पे से दोनों जनी बैग ले लिया जाए, चल दिया जाए अपने घरे। हे नाई तब हियाँ हमरे एको काम न करबे। सबसे नीक आपन घर हुअत बाटे। भले नैहरे में बहिनी दूध भात मिले चाहे घिउ रोटी मिले, उ बेकार है। ससुरे कही सूखी रोटी नीक रहत बाटे। हैं, नून रोटी खाबे लेकिन ससुरे में रहबे, उहे वाली हाल है। ई कहानी सही बाटे। हाँ, ससुरे का एक रोटी नाई ठीक है, ससुरे का आधी रोटी ठीक, लेकिन नैहरे के पूरा रोटी नाई ठीक। देखियो बहिनी, सुख करे के मारा हमरे सब जनी हियाँ आयन ना, लेकिन सुख के बजाय दुख, दुख के बजाय मेहनत, इतना काम करे के पड़ा। तो बहिनी हो, नैहरे के घी रोटी से अच्छा मायके के सूखी रोटी होत बाटे। यही से कहित बाटे, आपन ससुराल चाहे जैसे होए, गरीब होए चाहे अमीर होए, अपने ससुराल में मेहनत कइके खाई चाहिए। दूसरे के सुख और धन पर ना घमंड करे के चाहिए, दूसरे के भरोसा ना रहे के चाहिए। अपने मेहनत के ऊपर भरोसा करो, अपने मेहनत के ऊपर सब कुछ कइ सकत बाटे। तो भैया बहिनी लोग, आज के वीडियो कैसन लाग? अच्छा लाग हो तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करें। हमरे चैनल पर अगर आप लोग नए हैं तो हमरे चैनल का भी जरूर सब्सक्राइब करें। और हाँ, आप लोग का ई वीडियो से का सीख मिला, आप लोग जरूर कमेंट में बतायो। तो भैया बहिनी लोग, जितने जने सब लोग कमेंट करे बाटे, हम सबके नाम लिए जाइत बाटे। और कमेंट करे खातिर आप सबके बहुत बहुत धन्यवाद। ऐसे ही प्यार और दुलार आशीर्वाद आप लोग सालू बहिनी पर बनाए रखें। तो दोस्तों, नाम लेने जा रही हूँ, आप लोग अगर हमारे चैनल से नहीं जुड़े हैं तो जुड़ जाइए। और हमारा ब्लॉग वीडियो भी आता है गाँव की बिजी लाइफ से, आप लोग जाइए यूट्यूब पे सर्च कीजिए और गाँव की बिजी लाइफ को देखिए। वो हमारा ब्लॉग चैनल है दोस्तों, रेगुलरली नहीं डाल पाते हैं लेकिन कभी कभी डालते हैं, आप लोग देखिए और अच्छा लगे तो उसको भी लाइक, शेयर और सब्सक्राइब करिए। नेहा तिवारी बहिनी कमेंट करे बाटे, बहुत बहुत बढ़िया बहिनी, आपके बहुत बहुत धन्यवाद कमेंट करे खातिर। राजेश यादव, वेरी नाइस वीडियो भैया, आपके बहुत बहुत धन्यवाद। अलका उर्मिला, नाइस नाइस वीडियो बहिनी, आपके बहुत बहुत धन्यवाद। अलका उर्मिला, हार्ट इमोजी बहिनी, आपके बहुत बहुत धन्यवाद। सुमित चौहान, हार्ट इमोजी भैया, आपके बहुत बहुत धन्यवाद कमेंट करे खातिर। मीना देवी बहिनी कमेंट करे बाटी, ललका जिज्जी को ऐसा नहीं करना चाहिए था, मोटका जिज्जी के माँ के साथ रिश्ता खराब होता है। हाँ बहिनी, केहू के महतारी के साथ ऐसे न करे चाहिए, लेकिन आपन आपन समझ, आपन आपन बुद्धि, तो बहिनी जेकरे जितना दिमाग रहत है उतने ते काम कर पावत है। तो बहिनी लोग, कमेंट करे खातिर बहुत बहुत धन्यवाद। ऐसे ही आप लोग के प्यारा प्यारे कमेंट के हम इंतजार करब और रिप्लाई देबे। और आप सबका तहे दिल से धन्यवाद। फिर मिली है मोटका जिज्जी एक नवा वीडियो के साथ, नवा कहानी के साथ। जय माता दी, बाय बाय दोस्तों।